बप्पा हो, आज के बाद जब तू हमें ससुरारी जाए कह दियो ना, तो हमार तोहार बगत जाई, बहुत नीक के बगत जाई। उनके सारन के मारे परिया हम उमिर में न जाब, अब कब्बो जिंदगी में न जाब, का बताए देइत है। इतना घटिया ससुरार हमें मिला है कि यस है कि देखो ससुररिया तो तोहरे हुए, बदल तो मिली नाहीं। भैया हो, हिंदू धर्म में बियाह गौन यक्कै दाईं होत है, जवन मिल गए तौने के साथे तुहें गुजर बसर करे के परी। अब दूसर ससुरार तो पैबो नाहीं, का भय, कवन बात परि गए, काहे इतना तू रिसिहा परा हौ, ई बताओ पहले। रिसिहा परान, मने बताओ, हम गएन उनके भैंसी के लेरुआ मरि गए रहा, हम्मे भैंसी के आगे कपड़ा उतार के बैठाए तब दूध दुहिन है 3 रोज तक। ई कौनो तरीका हुआ? हम दामाद हूँ उस घर का, हमारी इतनी घोर बेइज्जती बर्दाश्त के बाहर है बप्पा। उनका भैंस लागे चाहे धंस जाए ससुर लोग के, हमें बैठा के भैंस दुआता है भाई। अरे तो यमहन रिसियाए वाली कौन बात है भैया? तोहार रंगा थोड़े करिया है, कपड़वा उपड़वा उतार देहे पर यहाँ तू एकदम पड़वा यस लागत हो, जैसे पड़वा पड़िया होत है। तो वमहन उनके कौनो कसूर नाहीं है, तोहरे रंगा के कसूर है भैया। जैसे लेरुआ मर गए तो भैंसिया लागत ना होई उनके, और तू मौकाए वारदात पर पहुँच गयो होई, तब जैसे चाय वाय पिए खट्टी दूध कहाँ से आवे उनके? यही नाते तुहें अगवा बैठा दिन होई तो भैंसिया प्रेम से लाग गए होई। तू यका खरती काहे के परेशान हो? मने बप्पा, तू पगला उगला तो नाहीं गयो, बुद्धि भ्रष्ट होइ गए तोहार? हम पड़वा पड़िया में हमारी गिनती है? इतना स्मार्ट आदमी हूँ, देखने में सुंदर हूँ, अच्छा खासा ज्ञानी महापुरुष में हमारी गिनती है गाँव में, अब हमको बैठा के भैंस दुही जा रही है, ऊपर से तुम उसका समर्थन कर रहे हो। अरे तो मेहतरू बेटवा, यमहन रिसियाए वाली कौन बात कही? तुहें उल्टा खुश हुए के चाही कि तोहार करिया रंग कम से कम कौनो काम में तो आइ गए। अबहीं तक तो तुहें सब करिया, कलूटा, कलुआ, पता नहीं काव काव कहत रहा। अब तो तुहें गर्व होए के चाही अपने ऊपर कि तोहार रंग देख के भैंस दूध दे दिए थे। तुहें यमहन खुशी के बात है तो तू रिसिहा परा हो, उल्टवासी बात कही वह कट यार। हाँ, हाँ, बिल्कुल सही बात है। 100 सोना ऐसे नीक कौन बात है? गाँव चाहे जेकर पड़वा मर जाए, पड़िया मर जाए, आराम से तुहें ले जाए, बैठा दिए और भैंस दुह लिए, ऐसे नीक बात कौन हो सकत है मेहतरू? हैं? यमहन तुहें गर्व होए चाही। और तू एक काम और कर सकत हो, जैसे जेकर भैंसी पड़वा वड़वा मर गए हुए, तैसे कुछ शुल्क लगा दियो, एक दिन दूध दुहे का 10 रुपया, तोहार अपन काम हो जाए, आमदनी हो जाए अच्छा खासा। ए, तोरे दुनो जने चला जा मोहारे पर से, ठीक है? कानून न गड़ो बिना मतलब के। भैंस दुहाए काम में हम आई को। मेहतरू इतना गवा गुजरा होइ गए को नहीं बैठा सब अपन भैंस दुहाए तब ना 10 ठो रुपया दिए। खून खौल रहा है हमारा, अड्डा उठा के मार दूंगा, खपड़ाई जाएगी फाट। चला जा दुनो जने, एका बताई गई था। ये सारे मतिमंद बौरहा बौचट, तमीज में बात कर, वो हमें पेलई प्रसाद, पेलई काका के रिस लाग के सार नहीं के तो तुहें हुक्का पानी बंद करवा दे हैं गौवा में। जैसे हम तो तोका आज तक यह जानत रहेन तो सारे ढेलक महंग है, कौनो काम लायक नहीं है। लेकिन अब ई बतिया तो फरियाई गए कि कौनो कम से कम कुछ काम लायक तू हौ, भैंस वैंस दुहे कामे आइ जाबो। जानो, यमहन रिसिहा नाहीं परे चाही भैया, अकिल से काम लियो। चिरौंजी बाबू सही कहत हैं, जैसे कुछ दाम कौड़ी फिट कर लियो, केहू के भैंस के लेरुआ उरुआ मर जाए, वही सामने बैठ जाओ जाए गम से, भैंस दूध दे, ओके बाद 10 रुपया लेके चल दियो, अपन कमाई कमाई हो जाई। हाँ मेहतरू, बुरा न मानो, जैसे न हर्रा न फिटकरी रंग चोखा, 10 रुपया खट से आमदनी हो जाई। अब वही बढ़िया एक गिलास दूधो धई लियो, खट से पी लियो, दहियो बनाई लियो और करिया हो जाबो तू। जैसे मोटाबो तबो तोहार रंगा कुछ डाउन नाई पड़ी, करिए है तो करिए रहबो तू। तो यह लिए यह बात का आपन कमजोरी न बनाओ, यह बात का आपन ताकत बनाओ भैया। जौन कुछ दई दे दीन बदली तो है नहीं, तब वही में जिए के कोशिश करो, समझो? रिसिहा नाई परा जात, रिस कोह पाप के जड़ हो भैया। समझाइत है, हमरे लोग का अनुभव है, तब तुम्हें समझाइत है।